बच्ची हुआँ, अवजिया वनही कैसन लागत है, लेकिन मैं कहाँ ये रही है, मैं तो अपने घरे दुआरे हईन। का जानी कौनो भरोसा ना है, काहे से महीनों में तो चार दफे रिसियाई के आवत हिन अपने घरे से। का जानी कैसे इनके बूढ़ा बुढ़ऊ हईन, का जानी कैसे इनके आदमी है कि जौन न उनके सब राख पावे, न शौक सिंगार पूरा कर पावे, न ये रह पावे। जब देखा तब ले लुगरी चल गुजरी। चल पारी है भाई भौजाइन के मुँह पे मूड़ पे आई के गिरे। अच्छा भैया बहिनी लोगन, आप ही लोग बतावें, जब तोहे माइक चलत रहा, सब यक्के में रहा, तब तू चाहे साल के 12 महीना यहीं रहत रहू, कौनो बात ना। अब जब तोहरे माइक पेट भारू भइबा, 4 दिन उनके किहाँ, 4 दिन उनके किहाँ खाना खात हन, अब तू जब आई के यहीं रहिबू तो कैसे का होई, कैसे सपरी, आप लोग बतावें भैया बहिनी लोगन? कैसे बसर हुए सब आपन आपन देखे, कहाँ तक इन्हें केहू बनाई के खवावे। तीनों भइवे हमरे गए विदेशवा, तीनों भइवे हमरे गए विदेशवा, हर तीनों भौजैया हमरे ऐसा दुखा, तीनों भौजैया दे दी ऐसा दुखा। हर बीचे बना में बैठी ननदिया रोवे, हर ननदिया रोवे, बीच बना में बैठी ननदिया रोवे। हाँ, अब कन्फर्म होइ गई, वनही हुए, वनही। चली देखी बूढ़ा से मिली, का बात होइ गई, चली बड़की जिज्जी के बताई। वैसे कहे के ना चाही भैया बहिनी लोगन, हम इनसे कहत रहे, कहत रहे, वो के दहिजरा पूत के का बाटे, कुछ ना बाटे, न नौकरी बाटे, न चाकरी बाटे, न कौनो काम धंधा करे, लेकिन ये उहे जुल्फी देख के लट्टू भय रहीन है। अब ये भय रहे छिछिया लिए दर, न जौन है सोवे ठिकाना, न बैठे ठिकाना, यहीं आई गए मुड़ हमरे सबके पसरे। कहत रहे हम, लेकिन वही जुल्फी पे फिदा रही है। तब तो ये सब बौरान रहीन है कि अगर उनसे बियाह न हो जात तो ये कुआं किनारा नहीं लेतीन, जीती ना। रे झिनकुआ के बप्पा हमरे इतना निक चाट लगे आहिन बनवाई के, इतना निक के, न तित्ता न मिठा, एकदम मजे मजे हुआ, खा चली जाए, पेट में न भरे आवे। आज केहू सर काटो हम दिए बना, अगर केहू आइन तो आगे चाट पीछे कई लिए, लेकिन केहू के दिए बनाए आज हम। केहू चौराहे पे जइहें चाट फुल्की खाए अइहें, समोसा जलेबी खाए अइहें, केहू कहूँ चले जइहें, केहू होटल में, हमहिन रह जाई थे घरे, अब हमहू केहू के दिए बाए। हाँ? ये बड़की जिज्जी। का हो रे दखिनाही? अरे जिज्जी, बच्ची आहिन वही बगीवा में बैठी हईन और रोवत हईन कि गावत हईन वही बैठी। अरे दादा रे दादा, अबहिन तो हमने चिउरा ले, भूजा ले, भेली दे, मीठा, कपड़ा, और कुल जौन है दई के भेजेन है उनके लड़कन बच्चन के, और फिर का रिसियाई के आई गईन। अरे जिज्जी, हम एक दुई दफा ना, पाँच दो दफा कहे, कहे ओसे बियाह ना करो, ना करो, ओकरे का है, लेकिन ना सुनिन। अब जौन रोवे झंके का हम बताई। उ तो हमरे नैहरे के बात होई कि पता चल गए, तब तो जौन है रोज फांसी डूबे मरे जात रहीन है। अब कई उठा, अब दूसर लड़की लाई के बैठाए बा, नौनरा की है बा, उनका बूढ़ा चौजरा की है, इनके जा नैहरे से 4 तोला सोने खा लाओ तो ई लाओ, ऊ लाओ। जाओ नैहरे से गाड़ी लेके आओ, 50,000 रुपया लेके आओ, राशन पानी लेके आओ। अब ये कुल हुई जिंदगी भर। देखा दखिना, हमरे तो उतना बाय ना, हम अपने खाए जी ले, हमरे दुई ठो लड़कन का जिया ले, उहे बड़ी बात है। आ तोहरे हुए दखिना लड़का उखे होए, और दखिना लड़का दोनों जनी मिल के दोनों जनी हुए तो दोनों जनी दे, हमरे तो ना आवाए। नहीं जिज्जी, हमरा ना आवाए, हमरा ना आवाए। जब हम बूढ़ कुछ बोली तो जौन बूढ़ा अम्मा चौचिया एक धई ले, बूढ़ा जाने वही दिए जहाँ से उनका जौन मन कहे, हमरा हो ना आवाए इतना। या मोटका ना, हे दखिना, सुना, सुना घुघटारा, हमरे बिटिया को बड़ा मुसीबत पड़ा बा, तो हम नाराजी साथी हो तो किया हुई? हे अम्मा सुनो, बिटिया के बिगाड़न तोहार कम हाथ ना है। जब कहत रहे हम 50 दफा कही, तो हम चौचिया के डांट डपट के रख लेत रही हुए। अब बिटिया को अपने हरदम चाबी कसे रहत रही हुए। अब आज हुए भाई भाई कि जौन है, अपने मन का किया दोनों जनी, और लड़का दूसर मेहरारू लाई के बैठ गए भाई, अब मोड़ पे आए के हमरे समन के बैठे हैं। अब बुढ़िया बुढ़वा ठिकाने ना दिया थे, ढेल के मारे बियर भाई हईन। अरे तो तू ही दई दो ना। अरे हमार चलत रहा, हम तो कहत रहे, मना करत रहे, लेकिन तब कहत रहे अगर न वही वही हमार, तो हम जहर माहुर खाई के मर जाब, तो का करती? हाँ, तो बूढ़ा तब ना मानिन ना, तो जौन है अब कह दे नाक पूछ न कटवावे, और जौन है आई गई है नौटंकी न फैलावे, तब ना खाइन जहर, अब जाए के खाए के मर जाए ऐसी नंदी नंदा। चलो आओ, चलो देखी कौने बगिया में बैठी है। गुठली, ये गुठली, काहे ना बोलत है रे? का बोली अम्मा, का बोली? अपना एक ठो लड़की लइके भाग गए हैं, लड़कन का खाए के देते ना है बूढ़ा। का बोली अम्मा, का बोली? हम कहाँ चली जाई अम्मा, का करी? तो जब ऐसी बात है, घरा नीचे में बैठ के नौटंकी किहे है, हँसी खसारत करावत है। जानत है तीनों भौजइया सही ना है, कायदे के ना है, तो को बात आवत है, लइके उड़े लागत है, तो काहे ना सीधे हमरे लगाए? उ ना राखी त का भा, हम उठा के दूसरे जगह बियाह कइ देब, वही अट्ठू बा दुनिया में। अम्मा, हम दूसर नाई करबे, हम वही जाबे। अगर हमार बतिया पहिले माने होत ना, तो ई नौबतिये न आवत। जेहर 70 हाड़ी चाटे रहत, वहर 70 हाड़ी चाटे रहत, वो हमरे बिटिया कहत, हमार बिटिया तो एक्का जगह रहे कहत, एक्का जगह हई। तुमसे हम कहत रहे, दखिनैया के नैहरे बियाह ना करो, दखिनैया के नैहरे बियाह ना करो, एकदम मारी नरक कइ देई। वही हर के बाद बाहर उठाए किए हुई, देखा बहन का से का करत है, लेकिन तू हमार जब माना बतिया तब ना। उठो बच्ची, चलो, उठो, उठो बच्ची, चलो घर चला, घर पहले चला। अरे का घर चली भौजी, हम्मे यहीं रहइ दो भौजी। अरे कैसे यहीं रहइ दे? चला उठा, उठा, चला घर चला। ऐसे कैसे छोड़ दे? जब आए रहे नेन मोन भर के सब रहा है, सबका सेवा पाल कइ के कुल जौन इतना बड़ा बड़ा किहे बियाह शादी की, ऐसे कैसे मैं छोड़ दे हैं? ऐसे कैसे छोड़ दे हैं? हमरा कोर्ट कचहरी देखा है, घर चला पहले तू घरे चला, ओके बाद देखा बिहान चली कोर्ट कचहरी, तब उनका बताई, उनका खबर ले आई हम। चलो घरे चलो, न होई तो हमरा तीसर बियाह किहा जाई। अरे हमार भौजी, जेका हम बेकार जानत रहे, उहे हमार नीक बाटी। अरे हमार भौजी। नाही बहिनी, आपस में चाहे जौन होए, लेकिन दूसर के कैसे कुछ कहि देई, ओकर पकड़ के हम न झोंटा उखाड़ लिए तो हमारा नाम मोटका देवी ना है।